भैया। हाँ? कल हम गए पेशाब करने। और जैसे ही दरवाजा खोले, अचानक से लाइट जलने लगी। इतनी ठंडी ठंडी हवा चलने लगी कि हमरी गांड के चार हो गई। साले शराबी, साले फ्रिज मूत के आए तुम। No, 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 no. कस बे, यहाँ बैठ गए? अरे साले, जल्दी जल्दी गोड़ा, देखा हम कहाँ पहुँच गया है और तू उठ रह गया। अब तूका अपन जेसीबी दिखाई थी। सुजीत। हाँ, बोल। चला यार, हमार गेहूं कतरवाए द्या। अरे यार, ये तो घाम भागत हो जाबे यार हम। अरे, एक्के मनई कम है भाई, चला यार। अरे यार, चला ठीक है, चलते हैं, लेकिन हाँ, पहले टॉस करा। अगर हेड आई चलबे और टेल आई ना चलबे। करा टॉस। ठीक है, करते हैं। अरे यार, ये भगवान, टेल आवे। हेड आएगा भाई, चला अब जल्दी। 20 के सिक्का से करा, एक के सिक्का से ना मानब हम। अरे, नहीं कतराओ तो मना कर दे, देर ऐसे न होती है। ऊपर से ससुर दुनिया भर के छछन करती हैं। साले सुअर। साला रमुआ कहाँ मर गया? अरे रामू, ओ रमुआ। जी माई बाप। अबे कहाँ मर गया रे? जल्दी आ साले। आ रहा हूँ मालिक। जी माई बाप। अबे तुमको हम फ्रिज साफ करने के लिए कहे थे, साफ किया कि नहीं बढ़िया से? हाँ मालिक, वो तो हम कल रात में साफ कर दिए। सब कुछ बहुत स्वादिष्ट था और चिकन बिरयानी का तो पूछो मत, एकदम लाजवाब था। पूरा खा गए तुम? मालिक, आप ही बोले थे। No, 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 no. यार शैलेश भैया, हमरे गुरुजी एक सवाल पूछे हैं आज यार, हम बता ही नहीं पाए। कौन सवाल है? अरे बहुत मुश्किल है। अरे बताओ भैया। अरे यार, सवाल रहन है, पांच संतरों को आठ लोगों में बराबर बराबर कैसे बांटें? बहुत मुश्किल है यार, मार खाई गया यार। ये तो एकदम आसान है। कैसे? जूस बना के सबको बांट दो। सारे सही कहा थे बे। हाँ यार, जूस बना के बांट दो, काम है खत्म। हाँ यार, कल जाओ तो बताओ गुरुजी का हम। No, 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 no. Hello दोस्तों, हम आए हैं आज वेस्ट इंडीज और आपको मिलाने जा रहे हैं यहाँ के एक बच्चे से। ये रहे वो बच्चा। पब्लिक कैमरा बंद कैला है, पहले फाट जाबे।